जवन हुआ, लेकिन कम से कम एतना आइटम बना बाटे, मछरी जूस वाला, फ्राई वाला, पुलाव, पापड़, मुर्गा, मटन चुरत बाटे, हुअत बा। कम से कम चलो बिटियवा का आवे त बनत है नीक नहर, वही बहाने हमरहू सब खाई लिया जात है कि नाई ललका जीजी? हाँ रे दखिनैया, यही नाते त कुछ बोलते नाई, नंदिया जब आवत ही, उहे जब नंदिया आवत ही, तब बूढ़ा नीक नोहर बनवावत ही, नाई त कभ सूझत नाई, उहे साग भात, दाल भात, कोहड़ा, लौकी, इहे कुल बनवावत ही। आ जब उनका बिटिया पधारत ही, त मुर्गा, मछरी, मटन कुल लाई के धई देत ही, त वही बहाने हमरहू सब खाई लिया जात है। यही नाते त हमरो नाई बोली निकलत, नाई त वैसे कहो आवे नंदिया त हमार करेजा फाटत है, लेकिन जब जानित हवन नहीं आवत ही त खाए का मिलत है, त यही नाते हमहू कुछ नाई बोलते हैं। अच्छा ललका जीजी, उ कुल छोड़ो, ई बताओ, मटनवा हुआ त बताओ, वम्हे उ डाले रहियो गोल्डी मसलवा कि नाई डाले रहियो? अरे दखिनाही, उ कैसे हम भुलाए सकी था? मटन बनत बाटे त गोल्डी मसाला नाई डालब? डाले हैं गोल्डी मसाला मीठ वाला, वही से तो स्वाद आवत है। हाँ, एकदम बढ़िया चटकार बनत है। दुई पुड़िया डाले हैं। हाँ ललका जीजी, अच्छा किहू, हम कहन ना डाले हुआ तो लाओ सचियत कइ दी, ऊपर से डाले दिए। हमहू जानी था ललका जीजी, गोल्डिया मसलवा डाले ही तनी स्वाद आई जात है। हम तो मुर्गवा बनाएन है गोल्डिये मसलवा में, देखो कितना रची के कितना बढ़िया कलर आए बाटे, खूब बढ़िया चटक बनाए हैं। हाँ, नंदरानी खइहैं ना तो उनके बार बार खाए के मन कही। नाई दादा, बार बार अगर खइहैं नंदरानी, त हमरे सब का खावा जाई। तोड़ थाड़ दई के नंदरानी का उठाई देवा जाई। आज खूब दबाई के खावा जाई नकिया बोरी का। हाँ ललका जीजी, आज हम खूब खाबे। 6 महीना बाद मिलत बाटे आज खाए का। 6 महीना गए होई गा रहा नंदरानी के, अब 6 महीना बाद आई त फिर इहे कुल बना आइटम। त 6 महीना होई गा नाई कुछ चटकार मिला। आज जिभिया बोरी के सही में खावा जाई। यही खुशी में चल दखिनैया, एक ठो गाना गाई दिया जाए। हाँ ललका जीजी, चलाओ। कुअना के ऊंची जगत मोरी गुइया, कुअना के ऊंची जगत मोरी गुइया। पनिया भरन गए ननद भौजैया, पनिया भरन गए ननद भौजैया। मिल गए उनके यार मोरी गुइया। कुअना के ऊंची जगत मोरी गुइया, कुअना के ऊंची जगत मोरी गुइया। लहुरी ननद पैया तोहरे लागौं, लहुरी ननद पैया तोहरे लागौं। ए घर कबहू ना जाए मोरी गुइया, ए घर कबहू ना जाए मोरी गुइया। कुअना के ऊंची जगत मोरी गुइया, कुअना के ऊंची जगत मोरी गुइया। ओ लहुरी ननद ओ चुलबुलिया, ओ मोरे घर में लगावै चुगुलिया। ओ लहुरी ननद ओ चुलबुलिया, ओ हमरे घर में लगावै चुगुलिया। कुअना के ऊंची जगत मोरी गुइया, कुअना के ऊंची जगत मोरी गुइया। मैं जानी ननदोइया हमारे, मैं जानी ननदोइया हमारे। ओ तो मोरे यार राजा निकल गए, ओ तो मोरे यार राजा निकल गए। कुअना के ऊंची जगत मोरी गुइया, कुअना के ऊंची जगत मोरी गुइया। अरे वाह ललका दखिनहा, आज बड़ा मीठ मुर्गा बना बाटे तोहरे घरे। अरे मोरी मैया, देखते मुँह में हमरे पानी आई गए। का हो ललका दखिनहा, आज लगाई दीहिस। जहाँ ई नजर मारत ही, इहै जानी जा, ओकर हालत खराब होइ जात है। दुई चार दाईं नजर झरुआओ तब जाई के ठीक परत, ऊपर से दवाइयो लेवे के परत है। एतना कातिलाना ई मोटकी भैंसिया का नजर है। का करी, बुढ़िया से कहिला कि किचन बनवाई दियो, दरवाजा वाला किचन बनवाई दियो, लेकिन बुढ़िया कहाँ सुनत ही। यही चूल्ही पे, यही खुल्ले में बनवावत ही। ई मोटकनी सूंघत सूंघत चली आवत ही, कौनो चीजिया बनत है तो बिना खाए जाती नाई। अब आई गए बाटी ना, अब देखा करो भैया, बाबू, बहिनी, दीदी, काकी लोग कैसन खात ही चालबाजी कई कई। का रे दखिनहिया, काहे नाई बोलत है ललकी? तन्ने काहे मुँह गुब्बारा एस बनाई लेत है रे, जब हम आइत है, हाँ? जैसे हम्मे देखत ही कौनो नीक नहर बनत है, तो तोरे सबका मुँह एकदम से बाय उठत है। काहे रे? पूछित है काहे एतना कुल्ले बना बाटे मीट मुर्गा, तो तोरे सबका मुँह बना बाटे। अरे बड़की जीजी, उ का है ना, ननद आवत ही, हमार ननदोई आवत हिन, उनके लड़के बच्चे आवत हिन, तो उनके सबके खुराकी ज्यादा बाटे, और इतने दिन के बाद आवत हिन, यही नाते बूढ़ा बनवाई है ई चिकन, मटन, मछरी। अच्छा, अच्छा, वैसे ई कुल किया बनाइस है? बड़ा महकत बाटे, बड़ा महकत बा। वैसे हम सोची केकरे घरे इही जुनिए से मुर्गा मछरी बनत बाटे। राम ते कही त पूरा गउँवा महकत बाटे एतना। आहा, सूंघत, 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 सूंघत तोहरे ही घर की ओर देखेन कि हाँ महकत बाटे, चली आयन। सही में अच्छा लाग देख के एतना कुल्ले पकवान। वैसे हमरे घरे आज राशन खतम होइ गया रहा ना, तो आज हमरे घरे खाना नाई बनी। झिनकुआ के बापा चला गइन काम पे, तो आज लागत बाटे आज खाना नाई बनी, तो हमें उपासे रहे के पड़ी। तो सोचे रहन कि जाब ललकी दखिनाही है खाई लेबे, लेकिन तोहार ननद आवत ही ना, मुर्गा मछरी बना बाटे, तो का करी? अरे तब बड़की जीजी, हाँ, कम से कम आटा नाई बा तोहरे घरे, चुल्ला बनाई ले, चाय पी लिया। हाँ, चुल्ला बनाई लेबू, चाय पी लेबू ना, तोहरे पेट डमाडम भरी जाई। ले दादा, भैंसिया बैठू गा, अब तो निश्चित बाटा खाई के जाई, आधा हिस्सा तो इहे साफ कई दी हमन का। अरे अब का बताई तुहें ललका दखिना, हाँ? एक मुट्ठी नाई आटा बाटे, नाई तो हम केहू घरे मांगे वांगे नाई अउतन कि खाना दे दो खाई लेई। अब जनते हैं हम केहू घरे जाते न आते नाई खाना पीना मांगे के, बेइज्जती हुअत है। वैसे तोहरे सब जनी सहेली हो तो यही नाते आई के मांग ली थे, खाए पी ली थे। अगर हुअत ना तो हम बनाई के खाई ली है, हुअत नाई बाटे। अब पेटवा एकदम से मिरवड़त बाटे भूख से, बहुत कस के भूख लाग बाटे। तई खाना देख के मुंह में पानी आवत बा। ललका जीजी, का कही जाए, अब तो हथिया बैठी गए बाटी खाए, बिना खाए उठी नहीं, त का डिसीजन ली है हायू, खवैबू 14 चढ़ावा का? अब हमें दुई रास्ता नाई बाटे दखिनाही, अब बैठ गए बाटी त बिना खाए उठी नाई, चाहे ब्रह्मा विष्णु महेश आए जाए, त परोसी दियो। काव काव परोसी ललका जीजी? काव काव देबू दखिनाही? दुई पीस मुर्गवा दइ दिया, थोड़ा सा पुलाव दइ दिया, और एक पीस तरल का मछरिया, एक पीस जुसावा मछरिया, रोटी दइ दिया, और काव देबू? एक ठो पापड़ दइ दिया। और इना बताई दखिनाही, जिकिर ना करी कि भदेलिया में मटन चुरत बाटे, नहीं तो यहीं डटी जाई, खाई के ही जाई मटनौ। तो हमरे सब लुल्ल बन के रह जावा जाई, जौन उम्मीद इतना खुशी से गाना बजाना करा के कि आज खाए के मिली ना, कुल पानी पानी होइ जाई। ठीक है ललका जीजी, नाई बताई। काव कहा थी ललका दखिनहा, खवैबू कि जाई उपासे सोई जाई? नाई बड़की जीजी, बैठो, जाई हम घरा में से थरिया ले आई ना, परस के दी थे, खाई लियो। लेकिन हमरे बूढ़ा से ना बताइयो, जल्दी से खाई के ना, 9 2 11 होइ जाई, नहीं तो हमार बूढ़ा जनते है, हम ललका जीजी के गरियइहैं। अरे ओकर तू टेंशन ना लियो, अब हम सड़फड़ सड़फड़ खाई कभी मौन के निहाई, अब हम निकल ही जाब, तोहरे बूढ़ा के पतो ना चली, बस तू खनवा परोस दियो जल्दी से। ठीक है बड़की जीजी। दोस्तों, अगर वीडियो हमार आप सबके पसंद आए हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कइ दियो। और तोहरे सबसे बार बार कही ले, तनी नात रिश्तेदार में आजू बाजू में शेयर कइ दियो, तनी वनहु सब मजा लिए हमरे वीडियो के हंसी ठहाकी का। अगर आप सब शेयर कइ देबो तो हमरो भला होइ जाई और दूसरे के भी भला होइ जाई। कम से कम केहू भी इमोशनल रही तो देख के हमार वीडियो कम से कम खुश तो होइ जाई। हाँ, तो